यह देखो, अबहीं तक परी सोतिन है, दलिद्दर का बिटिया। उठो, हे महारानी, उठे का नहीं न का? आ? ये तुम्हारा नैहर नहीं है, सासुर है, सासुर। देखो, कैसे का सोए रही है, बाप का राज समझ के। पंचो भैया का चेहरा पर ये फा है कि हम इतना दान दहेज लइके नहीं आए, दरिद्रपना दिखावे चली आए ससुराल में है। जेठान हम, जेठान अपन परी सोतिन है और देवरान बेचारी उठ के पूरा टहल करे घर के। अरे का होई गवा है सासू अम्मा, काहे इतना भड़क रही हो सुबेरे सुबेरे? भड़की नहीं तो और का करी छोटकी दुलहिन, देखा ई अपनी जेठान का, अभी काल्हिन गउने उतरी है और देखा कैसे परी ढर्राए रही हैं। घर के दूध बाजार पहुँच गए, अभी तक इनके आँख नहीं खुली, नैहर समझ के सोवत ही, देखा कस खर्राटा मार रही हैं, घोड़ा बेच के सोवत ही, घोड़ा बेच के। ए सासू अम्मा तो जाए दियो, जेठानी जी कल थकी वकी गई रही हुई हैं। हाँ, शादी ब्याह में हियाँ जनबे करत हियो, कितना काम रहत है, तो अपने सोवत है, सोए ले दियो, का करिन के है, खाना पीना हम बनाई डारत है। अब जब उनके आँखी खुले तो उनका चाह पानी दे देबे, कह देब नहाए धोए लिए। हाँ, तुमहिन, तुमहिन इनका बिगड़बू, तुमहिन। हमारे ऐसे होत ना, तो इनका वही गोड़े खेद देइत हम। एक दिन के गुजर न करित अपने घर में, एका जान लियो। लेकिन छोटका दुलहिन ना, बस तुम्हारी वजह से कुछ बोलत नहीं है हम। का देख के ना, हमारा रोवे सुलग जात है, रोवे। सासू अम्मा जाए दियो, जौन होई गवा तौन होई गवा। अब गड़ा मुर्दा उखाड़े कौनो फायदा वायदा नहीं ना, समझी कि नहीं? अब इनके बेचारों का कौन गलती है? जब इनके माई बाप धन दहेज नहीं देहे, तो ये का कह सकत ही? अब बिटिया हुआँ जबरदस्ती तो नहीं कह सकती कि नहीं हमका दहेज दे। चलो सासू अम्मा, आपका हम चाय बनाई के पियाई, चाह बन गए बाटे। चलो अब बड़की जिज्जी उठिए, तब उन्हों का अपन चाह पानी कराई देवे। हाँ, हाँ, तुम तो कराही देई हो, नौकरानी लागिन हो सबके चाह पानी करावे खातिर। ये तो महारानी बन के आई हैं हमरे घर में, 10 बजवा उठी हैं। एक तो हमरे बेटवा का करम फूट गवा कि ऐसा मेहरारू मिली गए, ऊपर से ना धन मिला, ना दौलत मिली, ना दान दहेज मिला, ना गाड़ी मोटर मिला। बतावा, पूरे गांव भरे में नंबर 1 का हमार बेटवा है। सबसे कहत घूमत रहन कि अरे हम ऐसन तैसन बियाह नाही करबे अपने बेटवा का, चार चक्का लेबे, चार चक्का। हो देखो, चार चक्का के कहे, साइकिलियो तक नहीं दी दहिजरा का पूत। अरे चलो सासू अम्मा, कितना बोली हो, अब्बे बड़की जिज्जी के नींद खराब हो जाए। सासू अम्मा, बड़की जिज्जी सुनिए तो उनका कितने बुरा लागे। बुरा लागत है तो बुरा लगता ही नहीं, हमार का बनाई बिगाड़ लेई हैं। हे जेठानी जी, जेठानी जी उठ जाओ, नहीं तो अभी सासू अम्मा बहुत देखा रिसी परी हैं आपके ऊपर। यह देखो कैसे परी सोए रही हैं, तंचो पे टेंशन फिक्र नहीं ना इनका। ई नहीं कि मर्द उठ के चाह नाश्ता दे दे सुबह, हमका ड्यूटी जाए के है। अरे का होई गवा जी? आप काहे इतना गुस्सा दिखावत हैं? गुस्सा नहीं दिखाई तो का करी? तुम्हारा आरती उतारी खड़ा होई के यहाँ, आए? हमार ड्यूटी जाए के टाइम होई गे, तुम अभी तक परी सोई रही हो ढोले ऐसन। उ तो भला हो छोटकी के, छोटकी चाह नाश्ता बना के रेडी करी सब टिफिन उफिन, नहीं तो हम का खाई पी के जाइत? हमरे अंदर ना मेहरारू कोनो लक्षण नहीं ना। कल्ले में अपन झोरा झंडी उठाओ और हमरे घर से चली जाओ, निकल जाओ हमरे घर से। मैं तुम्हारी ऐसे मेहरारू की जरूरत बिल्कुल नहीं ना। हे जी, ऐसा ना कहे, हमसे गलती हो गई, आज हम बहुत सोई रहे, हमार अखियाँ नहीं खुलत रही, हमका माफ कर दे, कल से हम 4 बजे उठ गई है जाबे। कुछ भी सुने नहीं चाहित, हमें तुम्हारा कौनो बहाना सुने के नहीं ना। बहाना कह के तुम्हारा बाप ऐसे हमका फंसाई लिहिस, नहीं तो अच्छी खासी मेहरारू और चार चक्का गाड़ी मिलत रही हमका, और ऊपर से तुमहू अपने बाप की नाई हो। निकल जाओ हमरे घर से। कि हम जाए रहे ना ड्यूटी, हमारा कपड़ा लत्ता बाथरूम में पड़ा है, ओका धोए सफाई के प्रेस व्रेस कराई दिहो। जी बड़े जने, आप टेंशन न ले, आप ड्यूटी आराम से जाओ, हम सब काम कर देंगे। हमार तो किस्मत ये खराब हो गया है, का करी? नैहरे महिया चाचा चाची सौतेलापन करे हमरे साथ, और ससुरे मा आदमी हो किता का मिला है, सास ये किता का मिली है, हमार गुजर कैसे होए भगवान ही जाने। अरे जिज्जी, आप काहे इस तरह के रोए रही हैं? चलो मंजन बुरुस कर लियो, नहाए धोए लियो, और अपन बाल सारा झाड़ के सेंध टिकुली बढ़िया बकायदे लगा लियो, लाली लिपस्टिक, और चलो रसोईया में बैठो, चाह पानी नाश्ता कर लियो, हम सब तैयार कर देन है। तुमका कुछ करे के नहीं ना, बस तुमका हमारे साथे बैठी रहे के है। जरे सासू अम्मा का ई पता नहीं चले कि तुम काम नहीं करते हो। परेशान ना हो जेठानी जी, हम तुम्हारे ऊपर ना कौनो कौनो भी आँच नहीं आवे देबे। भले से तुम्हारे देवरानी है, मुला आपन बहिन वाला फर्ज निभाइब हम। बहिन की तरह रह जाए दोनों जनी। आप तंचो भय मनमा तकलीफ ना करें अपने। तुम नहीं जानती हो, ससुरे वाले ना बहुते लालची आदमी होत बहुते। हाँ, यही तरह तो हमरो बियाह कैले रहे दहेज के चक्कर में हिया, वैसे तुम्हरो बियाह कैले दहेज के चक्कर में हिया। हम तो एको अक्षर पढ़े लिखे नहीं है जेठानी जी, मुला तबो हमार बियाह कैले हैं। जान तू काहे का? मुँह मांगा रकम हम लिही है बूढ़ा, मुँह मांगा हमरे पापा से। और जेठ जी का कौनो गलती नहीं ना, जेठ जी बहुत अच्छा आदमी है जेठानी जी। मुला अम्मा भड़काई देती ना, तबे वो रिसिया परत है इतना। का करी छोटी, हमरे तो कुछ समझियो नहीं आवत कि का करे के चाही, का नहीं करे के चाही ससुराल में हिया। केउ वही काबिल होते तो नैहर में हमका बताए होते। हमरी सौतेली चाची चाचा रहे, कुछ बतउबे नहीं भए कि ऐसन कीन जात है, वैसन कीन जात है। अरे तो हम हैं नहीं जेठानी जी, जवन जवन होत है हम सब बतइबे आपका, आप परेशान न हुए। मेरे चाचा चाची कुछ दान दहेज नहीं दे, सौतेली बिटिया समझ के कैसे कैसे हमार बियाह गौन कइ दे कि जौने हमरे घर से चली जाए जल्दी से। अब बताओ हमार कौन गलती है? नहीं नहीं जेठानी जी, तुम्हार कौनो गलती नहीं है हमार। अरे का सब दान दहेज लेके आवत है, और इनके घरे कौनो चीज की कमी है? सब कुछ तो भरा जरा है। ए देवरानी जी, एगो तुमही हो जौन हमार दुख तकलीफ समझत हो, ये ससुराल में हिया दूजा केउ नहीं ना समझे वाला। हमरे नैहरे में कौनो कमी नहीं है देवरानी जी, मुला हमरे चाची कुछ भी अपने मर्जी से नहीं करे देती केहू का। सब कुछ उन्हीं के हाथ में है, जौन वे करिए तौने होत है। हमरे चाचा का हिम्मत नहीं ना कि एक पुड़िया सुरती खरीद के खाए ले अपने पैसा से। जेठानी जी, हम समझित है, हम समझित है चाचा पित्ती सब कैसन होत है। हाँ, आप परेशान न हुए। देखो जेठानी जी, हम ससुराल में हैं और कौनो ऐसन काम बाकी नहीं है जौन हम ना करी। अबहीं आप नई नई आई हैं तो अबहीं आप 2-4-10 दिन काम ना करिए, ओकरे बाद धीरे धीरे हमरे साथे साथे रहिए, हम सारा काम आपका सिखाई देबे। अपने ससुरे में काम करे से कौनो इज्जत नहीं घटत केहू के। सभी मेहरारू अपने ससुराल में हियाँ काम करत ही। बस वही साथे साथे चले के होए, खेती बाड़ी, गोरू बछरू सब देखे भाले के होए। हाँ, कौनो टेंशन तकलीफ नहीं होए पाए तुमका। दुल्हनिया, ये दुल्हनिया, अरे हियाँ आओ तो रे। जेठानी जी, जा तुम नहाए धोए के अपन तैयार सैयार होइ जा, हम जाई देखी सासू अम्मा बुलावत है, का काम है। ठीक है देवरानी, जाइत बा। जेठानी जी, सासू अम्मा का बात अपने मन पे न लिहे बिल्कुल। के आदत होत है ऐसे बोले वोले वाली, जौन बोलत ही तौन बोले देवा की वैसे। ठीक है देवरानी जी, जाइत बा नहाए धोए के, अब्बे आई थे तैयार होई के। पता नहीं का होई गवा गोड़े महिया, चलिन नहीं पउतिन। अरे छोटकी बहुरिया, अरे आओ देख जल्दी से का होई गवा हमरे गोड़े मा। का होई गवा सासू अम्मा? अरे छोटकी, यही खटिया पवल्ली रहन है, सोचन उठ के तंची जाई खेते कोरी घूम टहरी आई। अरे पता नहीं का होई गवा, गोड़वा उठबे नहीं करता है हमार। सब ना, सब तुम्हरी गलती की वजह से होत है सासू अम्मा, सब तुम्हरी गलती है, तुम्हरी वही विधि हो। अरे हियाँ परदतनी नहीं लाग है, ठाड़ी होई के देखत हो मुँह बाए तुम। अरे लगाओ हमरे गोड़वा में तेलवा, सार मीज दे तंची। देखत हो, हमें लागत बा कहूँ नसवा से यहर वहर होई गए। लगावत है सासू अम्मा, रुक जा। आराम से लगाए रे जुल्फाही, बहुत दर्द होत बाय। ये मन कहत है उठा के टंगड़ी फेंक दे बूढ़ा कहिया। दूसरे के बिटिया के सताइहो तो का सुखी रहियो बूढ़ंचा तुम। अरे धीरे धीरे रे जुल्फाही, गोरहर की, अरे आराम से मालिश करे रे। ए सासू अम्मा, आराम से कर रहन हैं। हाँ, पकड़ के तुम्हार टंगड़ी तूरे नहीं रहन हैं। ई कौनी मेर बोलत है रे? चुपचाप मार के बैठी रहो, नहीं तो अब चली जाबे, हम बताई रहे हैं। बताओ, कितनी खराब प्रथा है। बिटियन का सेवा पालो, बड़ी करो, पढ़ाओ लिखाओ, अच्छे संस्कार दो, ओकरे बाद दूसरे घरे दान दहेज दे के भेज दो। और चले घर भर गुलामी करावे पूरे जिंदगी जब तक जिए। गोबर पानी, कोयर भूसा, खेती बाड़ी, कपड़ा लत्ता, गोड़ मूड़ दिए, सब करो नौकरानी के दिए। ऊपर से मिले का का है? केवल बदनामी और चार ठी डांट फटकार। बहिनी, ससुराल में केतना कइ लियो, मुला केहू के मुँह सोझ नहीं रहत कभी। ए छोटकी, छोटकी, तनी हियाँ आओ। का होई गो बड़की जीजी, बोलो। यहाँ नहीं छोटकी, चलो, चलो कोठरी में चलो, वहीं तुमसे बात करे है कुछ। ए सासू अम्मा, हम जाई रहे हैं, देखी बड़की जीजी के कौन बात करे है, अब्बे आई थे। अरे तो यही बात कर लो, हियाँ बात करे में कौन आफत आई रही है तुम दोनों का? नहीं छोटकी, हमें तुम्हें अकेले में बात करे है कुछ। चलो बड़की जीजी, चलो। चलो बड़की जीजी, हमका बूढ़ा टूढ़ा के डर नहीं है। जब से ई बड़कनी आई गई है, तब से छोटकनी हमरे ओकरे पीछे पीछे लाग रहत है। हमार बतिया नहीं सुनत एको बार। बोलो बड़की जीजी, का होई गवा? ए छोटकी, हम एक बात सोचे रहे कि सासू अम्मा, हमरे मालिक हमेशा हमका डरते बोलत रहत है, जब से हम आई हैं, तब से ऐसे करत है हमरे साथे। तो हमका ब्यूटी पार्लर करे बहुत अच्छा होत है छोटकी, तो रोज हमरे साथे चला कर तुम, और जौन बाटे हम ब्यूटी पार्लर में हियाँ ड्यूटी करब, और पैसा कमाए कमाए इनके सबका जौन बाटे कुल दहेज का पैसा जितना होत है हम कुल भर देबे, कम से कम हमार जीव तो छोड़िहैं ये सब ही। हाँ तो ठीक कहा तू बड़की जिज्जी, ये तो अच्छी बात है। ठीक है, हम कोनो बहाना बनाई के रोज सासू अम्मा से परमिशन ले लेबे, हमहू तुहू दोनों जनी साथे साथे निकल चले के होए। हाँ ठीक है छोटकी, यही खातिर तुमका बुला रहे हैं बात करे टाइम, केहू से बताइयो नहीं छोटकी। सारा पैसा इकट्ठा कर लेबे तो वही लागे जौन बाटे सासू अम्मा का बतइबे सब पैसा दे के। हाँ, सोच तो बहुत बढ़िया है बड़की जिज्जी, बहुत अच्छा काम है। कहो बड़की जिज्जी, हम ई सोचत हई, जब तुम्हरे इतना कलाकारी है, तो तुम आपन ब्यूटी पार्लर सीख के अच्छे से अलग ब्यूटी पार्लर खोल दिहो, और ओकरे बाद इनके सबका छोड़ दिहो, आपन दूसरे से शादी बियाह कइके अच्छे से घर बार बसाई लिहो। हाँ। नहीं छोटकी, हम ऐसन नहीं कर सकते। अगर हम ऐसन करन तो फिर हमरे चाची चाचा के ऊपर बहुत दाग लग जइहैं, पूरे गांव जवार में बहुत बदनामी होइहै, और सासू अम्मा का भी बदनामी बहुत होए कि देखो पतोहिया गरीब घर से आए रही, ओका सब मार पीट के भगाई देत गए दहेज के नाते। ऐसन हम नहीं चाहित छोटी। चलो फिर बड़की जिज्जी, नेक काम में देर काहे का? चलो। हाँ चलो छोटकी, हम आपन बैग ले लेई घर में से। कहाँ जाए रही हो तुम दोनों? आए? कहाँ घोड़ी सजी है तुम्हार? कौन काम लग गवा? ओ सासू अम्मा, ओ जेठानी जी का ना तबीयत नहीं ठीक है, तो हम सोचन कि चलो इनका जौन बाटे डॉक्टर के यहाँ दिखाई देई थोड़ा। का होई गवा? अबहीं तक तो ठीक रहली, अबहीं का होई गवा उनका? तुम्हरे लोगन का ना, तुम्हरे लोगन का बहाना पट्टी हम खूब अच्छे से समझित है। हाँ, हमका मूर्ख नहीं बनाए पइहो। कहाँ जाए रही हो दोनों जनी? अरे बताएं ना सासू अम्मा, जाए रहे हैं अब्बे बस 5 मिनट में हियाँ आई थे। अब का करे का है, सारा काम धंधा कुल होइन गवा है। तुम तो बैठी रहो अपन दुआर मुहार देखो। कुछ ना कुछ बात तो जरूर है। तुम दोनों जौन मिल्लू मार कह रही हो हमसे, हमका नहीं पता चले? अरे हमका सब पता चल गई है, एका जान लिहो तुम। अरे सासू अम्मा बताई तो दिए, जात रहन डॉक्टर खिया तक। और का कही? तुम्हरे लोगन के कहीं ना जाए के है, जाओ अपन बैग जामड़ा घर में रखो, घर का टहल करो पूरा। देखो ना हमसे पूछब ना हमसे पछोरब, दो जनी बैगा ले चल दीन है। देखो सासू अम्मा, ज्यादा रोक टोक हमरे ऊपर लगावे के कोशिश नहीं किहो। मान लो जेठानी जी दहेज नहीं लाई है, हम तो भरी भर के दहेज लाई रहे हैं। हाँ, अबहीं तक दहेज आया हमरे नैहरे से। मुँह फाड़ फाड़ घर में मांगत जाते जौने पावत है तौने। हमार पूरा दहेज हमका वापस करो, एक एक चवन्नी गिन गिन हमका वापस दियो। बताई रहे हैं हम, जब हमार मन करिए तब करब हम। हमका केहू से पूछे पछोरे के जरूरत नहीं ना। जहाँ हमार जरूरत लागे, जहाँ हमार काम लागे, हुआँ हम जइहे। का होई गवा छोटकी का? आज से पहले तो ऐसन बर्ताव कब्बो नहीं कीन रहा। जाओ, जाओ, जाओ तुम्हरे लोग, जब मर्जी तब आयो। ए अम्मा, घर मा कोऊ है नहीं, सब कहाँ चला गवा है? का बड़ी जोर के भूख लाग रही है अम्मा। कहाँ चली गई छोटकी? आज तो हम कहूँ नहीं देखेन भैया उनके सबका जात, और आड़े उल्टे निकल लिए हुए तो हमका नहीं मालूम है। ए छोटकी, देखी सासू अम्मा का पसंद आए का? ए, काहे नहीं पसंद आए बड़की जिज्जी? अरे तुम्हारा पहली कमाई के तुम्हारा दहेज है, अपने सासू अम्मा खातिर लाई हो तो काहे नहीं पसंद आए उनका? अब देखो सासू अम्मा फूल के एकदम घुघरी हो गई है कि इतना बढ़िया हार कंगन देख के। छोटकी, उहे सोच के तो लेबे कीन है कि पूरा सेट सेट रहे, कंगन रहे, हार रहे, काने के झाला रहे, तो सासू अम्मा खुश हो जइहैं देख के। हाँ, तुम टेंशन नहीं लो बड़की जिज्जी, सासू अम्मा फूल के घुघरी हो जइहैं, घुघरी। इतना बढ़िया हार अपने जिंदगी में नहीं देखे रही होइहैं सासू अम्मा। कौनी विधा तुम्हार एहसान उतारी छोटकी, तुम हमार बहुत साथ दिए हो, सासू अम्मा से छुप छुप के हमरे साथे चले हो तुम। ए बड़कई जिज्जी, ऐसन कौनो बात नहीं ना, हम दोनों जनी एक दूसरे का साथ नहीं देबे तो और को बाहर वाले देंगे? आ तू हमार बड़ी बहिन जैसन हो, हम तुम्हार छोटी बहिन है, तो साथ तो देहिन के पड़े ना। कहाँ गई रहा तुम दोनों जनी? आय? भूख के मारा बेटवा के हमरे आँती कलकलात है और तुम्हरे दोनों जने का खोज खबर नहीं है। ई का हवे रे छोटकी? आय? ए तोहने दोनों के हथवा में ई हार हवे कहाँ से आई गवा है? अरे केहू घर से चोरी वोरी तो नहीं कीने तुम दोनों? नहीं तो पुलिस उलिस आवे पकड़ के लई जाए। ए सासू अम्मा, हमरे लोगन कहीं चोरी चमारी नहीं किए हैं, समझो? तुम्हें लोगन ना जब देखो तबे बड़की जिज्जी के ताना सुनावत रहे हो, दहेज नहीं लायु, दहेज नहीं लायु। तो बड़की जिज्जी पार्लर में हियाँ काम करे जाती, उन्हीं के साथे हम जाके हुआँ बैठी रही थे। जब उनका पगार मिला, कुल पैसा इकट्ठा भा, तब वही के जौन बाटे लेके बड़की जिज्जी कहिन कि जौन बाटे बूढ़ा के खातिर हार खरीद लेई, और पूरा सेट खरीद लेई कंगन वंगन के। रोज रोज दहेज के झंझट से छुट्टी मिल जाए बड़की जिज्जी कहिया। ए बड़की दुलहिन, ई हरावा का सेटा तो बहुत निक लागत है, और जौन कंगनवा है, कंगनवा, इहो बहुत निक लागत है। ए सासू अम्मा, आज से एक एक सामान अपने दहेज के रखो बटोर बटोर। ए लोगन जौन बड़की जिज्जी सीधी सादी पाई के इतना सतायो है, उतना सतावे के नहीं चाहे केहू गरीबे दुखे की बिटिया कहिया। ये बड़की पतोहिया हमारे बड़ी न कर्तव्य है। बात नहीं ना बच्चा, तुम जावा करो, अपन पार्लर वालर खोली लेओ और बढ़िया कमाई करो।